मेरे बाबू कह रहे हैं कि तुमका लड़की देखे जाए का है। तुम्हार लड़की ना देखे जाए, का लगत है? हुआ सकल रहे, दुलही रहे। बाबू, बाबू, बाबू हो, बाबू, ए बाबू। का बे? अरे। का है? लड़की देखे न जाबा का हम? अरे दादा, काम करते हैं, कहाँ समय? अरे चला, 12 बज गए। 12 बज गया? हाँ। हाँ तो चल, ते घटिया उटिया लिखा है तो ले चला। चला। ले, अबे उठावा। चला। चलो। घटिया मेरे मुड़वा बहा दे। अबे तो, मुड़वा काहे बहा का? हैं? अरे। मुड़वा काहे मारा में जाऊँ? अरे बाबू, तू ही तो कहा हो। तो मुड़वा कहा तो मुड़वा बहा दे बे। तू ही तो कहा मुड़वा बहा जा। जा, हम लड़की की ना देखाओ। अरे चला बाबू। हम ना देखाओ। अरे बाबू, हम ना देखाओ। अरे हम कुंवारा मर जाए बाबू। अरे तू जहाँ अरे बाबू। नीचे मर जा, हम ना देखाओ। हमारे सबके गौनन सदिया होई के बा। हाँ तो? हाँ, हमारे ना होई का? ना होई। अरे बाबू चला, चला। तू रड़ुए मारबे। अरे बाबू चला। नहीं रड़ुआ ना मार। कैसे पहने आ? अरे का बा कपड़वा देखा। ई का बा? अरे नारा। नारा का हुआ? ये दिखाओगा का दुल्हन है? नाला, नाला। नाला का सही से करा। अच्छा ठीक है। हाँ, सही करा। हाँ, सही हो गया। चला। चलो। बाबू, हाँ। हम लड़की से का कहबे, उ कहब? का कहते हो, तोसे पूछी, तू का कहते? कह देबे कि अगर पूछिए पढ़े कितना, अरे, केजी के लिए। हाँ, तो इहाँ पूछिए तो का करेला तो? तो उ जो बाबा हगेला, हाँ। उका चराइला। ये हगेला का हो? अरे, भेड़। भेड़ चलावे ना, चरावत है। और? और जब पूछिए पियाऊ कितना कमावेला, हाँ। हम कह देबे 2 रुपया। 2 रुपया। ठीक। बेटवा लागत है, उहे घर आ गया, चला चली। हाँ बाबू। हाँ, चला। उहे घर आया। हाँ, हाँ, चला, चला। अच्छा। चल। खत्म। का रे बेटवा? बाबू, धक्का मारी। अबे साले। धक्का मारे। धक्का मारे। चल। नाश कैले हा कपड़ा, अब कैसे देखबा तू नहीं? हम तो पूरा बेकार हो गए अब हम। चला बेटवा, साफ हो पहले। साफ कैले तो चली। साफ कैले। अबे साले। ये का करता है बे? अरे, तू सफर करते रही। उठ, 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 उठ जल्दी। उठ। चल। चला। तो होई गई। खटिया पे ना बैठे दिए तो। अरे बैठे नहीं है, बैठो, चला। ये पीड़ है। या, का कर रहा है, का? खटिया पे ना बैठे दिए तो, तो बैठम ना। चला, चल। ए बाबू, हाँ। लड़की के बाबू अबे साले। पागल आई, पागल। तो लड़की के बाबू लागत है। ठीक है। उनके बेटवा तो कहाँ बा पागल? दिखाओ, दिखाओ। हट, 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 तेरी पागल की, हट। ए भैया, पागल ना बा भैया। अरे भैया, तो पागल तो है। अरे यार, वहाँ बेटवा है। अब भाई, वो ना पोखरा में गिर गया। अच्छा। हाँ, जय राम। भैया। बेटवा है, ये है लड़का। अच्छा, लड़का। बाबू, बाबू, राम। हाँ, बैठा, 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 पानी वानी। देखो, बैठ जा। ए, पापा, पीढ़वा पे। अरे भैया, ये पर बैठा। अरे बाबू, गंदा हो गया। अरे बैठा। रुका, हम पानी वानी लेके आओ। बैठ जा, बैठ। हाँ। लड़कियाँ सुंदर हुई। हाँ, तो बहुत सुंदर ही है। हाँ। हाँ। बतावत है, अरे, काम में बेटवा शर्मा गया का? अरे, गजब। चुप रहा। लोग पूछिए, ओका बताया। ठीक है। फालतू ना बताया। ठीक बाबू। हाँ, कोई गलती ना बताया कुछ। हाँ। ठीक है, बढ़ के बताया। हाँ बाबू। ला भैया, पानी वानी पिया। हाँ। ये रास्ता में कौनो परेशानी ना नहीं भैया, कौनो दिक्कत नहीं, तो नहीं जो ना चलत रहे, हम गिर गए पोखरा में। हाँ। जा, तै दुल्हनिया ये तैयार कर। रास्ता बहुत खराब है। हाँ, रास्ता खराब है, तै तैयार करे जल्दी, पानी पी ले, देख ली, जाई। ठीक है, पानी। बाबू, हाँ, कहूँ कैसे बतौबे, फेंकबे हम? अरे, ये तनिक पूछने तो पूछ के बता। इतना पूछो तो हम इतना बताओ। हाँ, ठीक इतना है, बताया। ठीक, ठीक बाबू। हाँ, और उससे ज्यादा ना बताया। ठीक बाबू। हाँ, पानी पीबे? हाँ, पानी पीबे। पानी तो ना, बस शरबत उरबत था। ये तो शरबत तो हम पी। हाँ, ठीक है, पी ले। पी ले? हाँ। पी ले, पी ले। तू का पी ले? तू पी ले। पी ले, हम पी ले। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब। बिटिया, कै तक पढ़े अहा? दुई दर्जन पढ़े बा। दुई दर्जन? ए बाबू, दुई दर्जन? नाही बेटा, दुई दर्जन नाही, दुई दर्जा तक पढ़े। दुई दर्जा। हाँ। पूछ ली तो खाना वाना बनाए पावत कि नाही? हाँ। खाना वाना बनाए लेतू बिटिया? हाँ बाबू। का का बनावत हू? दाल, चाउर, हाँ। रोटी। हाँ। खत्म। और कुछ नहीं? और कुछ नहीं। और गोबर पानी कई थू? हाँ, कई। सब कई ले। हाँ। हमरे बेटवा ख्याल रखबू कि नहीं? हाँ, रख ली। लो बिटिया, जौन पूछे को तो पूछ ले, ठीक है? हाँ। का एन पूछिए, इतना नीक सू कहाँ है, बस ठीक है। का? बांदर है, इसके मुँह लेके इनसे हम कुछ पूछब। कितना कमात हमात है? हम 2 रुपया रोज कमाई। 2 रुपया? हाँ। 2 रुपया में हमार ख्याल रख लेबे? हाँ। का करत है? हम जौन बार बार हगत है ना, ओकर चराई थी। का हगत है बे? भेड़। अच्छा, ये बताओ ना। भेड़ चरावत है? भेड़ ही चरावत है। वही में कमात है 2 रुपये। ठीक है? ठीक। ठीक है, वो भाई नहीं लागत है, बाकी बढ़िया है हमारा बेटवा, देखना कितना सुंदर है, कितना सुशील है, कितना भोला है बेचारा, देख लो, गोलू मोलू है हमारा बच्चा। ठीक है ना? हाँ। ठीक है समझी ना? ठीक है। कोनो दिक्कत? बस इन दो जने राजी हो जाए हमका। राजी आ दोनों जने? हाँ। कोनो दिक्कत? नहीं। ठीक है। जा ठीक है भैया, ले आइए। चल। चला बेटवा, आवा चली घरे। हाँ बाबू। चल। बाबू, हमका तेरवनिया दिया बे। हाँ, दिया बे बेटवा, चला घरे, पहले घरे चला। वहाँ तो मेरी तो व्यवस्था करेंगे बाबू। हाँ, हम जुगाड़ उगाड़ करी तबे तो काम हो जाए।